आजकल तो केहू के ऊपर भरोसवे नाय करे लायक रहि गए बाटे। जमाना एतनो खराब आए, हम तो सोचेन नाय रहेन हैं। का भय बड़के बप्पा? अब काउ बताई तुहका भइया, जनबे करत है हम तो पियक्कड़ खानदान के सुपूत होई। हाँ, उ तो जनते ही बड़के बप्पा, बिना नगीना लिहे संझा के तोहरे तो निदिये नाहीं आवत है। अरे भइया, अब काउ बताई, कलिहाँ चढ़ाए लिहे रहे हो एक पैक के बदली दुई पैक। अब घरा आयो तो तोहरे बड़की माई से कहेउ, हम कहेन कि हमका तो जैसे लागत बा चढ़ गए बाटे। तहन भइया तोहार बड़की माई मौका दियक के चौका मार दिहिन। उ का भय बड़के बप्पा? अरे भइया, अब काउ बताई, हम कहेउ समनवा खड़ी है लेकिन दुई मेर देखात हइस। त तोरे बड़की माई काउ कहत हैं, हे झिनकुक बप्पा, हल्या ल्या जवन तुहसे हम 1000 रुपयवा लिहे रहे हैं, लेव लइ लियो, अब उधारी चुकता होइ गवा। भइया 1000 के बदली 500 रुपया दइ दिहिन। अब हमहू भइया चुपचाप मार के बैठे रहि गयो। हम कहें आजकल वैसे नीला डरम्प के एतना हहोर चलत है, कुछु न बोले बोलावे ठीके है। अब 500 बहुते है। अब्बे कहूँ कुछु कहि दी, अब पिए हइये हई, इहे कहि दिए नलवे में गिर के मर गइन। दूधक जरी बिलार छाछो फूँक फूँक के पियत है। ए भइया, जमाना बहुत खराब होइ गए बाटे। बड़की अम्मो बहुत दिमाग लगावत हिन यार। अरे हम हिंट दइके कहबो करे, हमका लागत है 500 है का। तो जानत हयो तोहरे बड़की अम्मा काउ कहिन, तुहका भरोसा ना है का हमरे ऊपर? हम कहें भरोसा काहे ना है? हमहू चुपचाप मार के धइ लियो भइया मोड़ियाई के। हम कहें जान रहे तो लाखों आए। आज सुबेरवा बड़की अम्मा का जनी का बरबर बरबर करत जात रहिन ही। ए भइया, उ तोहार बड़की अम्मा बरबरात नाय रही हैं, भुनभुनात रही हैं। काहे बड़के बप्पा, तुहिन कुछु कहे हुआ बा? अरे राजू, कुछु कहेउ ना है, बस तोहार बड़की अम्मा कहिन झिनकुक बप्पा एक ठी बात बताई। हम कहेउ बतावा, कहिन लेकिन हँसी न रोक पइबा। हमरे मुँह से इहे निकर गवा कि तुहका तो देख के हमरे हँसी लागत है। अरे तो बड़के बप्पा, तुहू कम का टुनिया थोड़ी न हया। इहे एतना बात कहते भइया, तोहार बड़की अम्मा जैसे लागत है बुलेट ट्रेन निकरी हुए आगे से हमरे। बड़के बप्पा, तोहरे सबन के ई देख के झगड़ा लड़ाई ना, इहे जान लियो हमार मन पीछे हट जात है। इहे सोची थी शादी करी अब कि ना करी। ए भइया, जेकर होइ गे बाटे, उ तो इहे कहे अबहीं नाई उमर बाय। अब जेकर नाई भय है, ओका त लागे उमरिया बीत जात है। अब जेकर नाई भय है, ओका कहबो बेकार है। इहे कहिहे अपना तो लड्डू खात हैं, अब हमका खायू नाई दियत हैं। जैसे लागत बा इनके के मन से खाबे। भरोसे के मनई रहे तो ठीके है भइया। भरोसा तो रहा बड़के बप्पा, लेकिन अब नाई बाय। काहे बे? बड़के बप्पा, पहिले तो कहत रहिन कल्लू तोहरे ताईं तो जनवो हाजिर है। आखिर बात का है? ए बड़के बप्पा, कलिहाँ कहेउ हमार पर्ची झुराए जाती है, गन्ना एक्कौ नहीं बचत है, सब एकदम झुराए जात है, चल के छोलाए लेती तो जल्दी होइ जात। हे बड़के बप्पा, काउ कहती है समाने से? हम फेयरन लवली लगाए लगाए एतना गोरहर भ हई, तोहार गन्ना छोलावे जाबे, यही खातिर हम फेयरन लवली लगाई थी। चला बढ़िया है कल्लू, तुहका तो भगवान यही मेर बनाए है, ना घामे के चिंता ना छाहे के चिंता, तुहिन बढ़िया है। सुनत है हो झिनकू के बप्पा, कि माई आवत है, देखो नाहीं फायर वायर कइ दिए। अच्छा तो हम चलत हई बड़के बप्पा। काहे का जात ह भइया, बैठा। अरे दुखे मत शामिल होइ जाओ। पिछवा से सुनी थी बप्पा। हाँ, मर के दहिजरा के पुतवा नाई बोलत है। झिनकू के बप्पा। देखत हव भइया, ई आदर सम्मान मिलत है आजकल के जमाना के मनसेधुअन का। एक जमाना रहा भई सुबेर मेहरारू सबके गोड़ धरत रहिन ही। एक जमाना यहाँ तो सीधे नाव लइके दहिजरा के पुतवा बलावा जात है। न आदमी के इज्जत, न सास ससुर के इज्जत। ई बैठा यहाँ, लेकिन तबो ना तुहसे बोली फूटत है। मुँहा में कुछ भरे यहाँ का? अउ भरे है, बजरिया से आयो, थक गयो। चंपवा मिला कि नाई मिला? अरे अँखिया के समनवे धरा बा, देख नाई पावती हा। यतना मुश्किल से मिला हियरत हियरत, इहे जान लियो थक गयो हम। काहे का? कवन मुश्किल? जानत नाहीं हा, आजकल ट्रेंडिंग मा चलत बा ई डरम्पवा। चला दादा, मिल गईस, हमका बहुत तमन्ना रहा यह डरम्प के। वैसे का खासियत बा यह डरम्प मा? कुछु नाय हो झिनकू के बप्पा, इहे घरा पलस्तर करवावे के रहा लिंटरवा ढाई के ना, त ओमन काम आई जाए। का आए बड़के बप्पा, का लइके आया बजरिया से? अरे कुछु नाय कल्लू, इहे तोहार बड़की अम्मा एक महीना से रटे हैं नीला डरम्प, नीला डरम्प, नीला डरम्प, उहे हियरत हियरत आज लइन आयो। रे दादा रे दादा, नीला डरम्प त सुनते हमार रूह काँप जात है। का भय रे कल्लुआ, ते काहे काँपे लागिस? रे बड़के बप्पा, अब थोड़े का ढेर समझ लियो। हाँ बे, उ तो हमरे ध्याने से उतर गवा। हो झिनकू क माई, घरा पलस्तर हुए तो सिरमिंटियो तो आए। बतावा राम और राम, बिना सिरमिंटिया के घरा पलस्तर होई जाए? ई का है झिनकू के बप्पा? ऐसा है झिनकू की मम्मी कि घर पलस्तर नहीं होगा। काहे? उ काहे कि हमरे पैसा नाय है। अहिन आठ टाली गन्ना बिकान, कुल पैसवा का होई गवा? केसीसी लोन लिहे रहे हैं। कब लिहे रहे हैं? हमका तो नाहीं पता है। तुहका कहाँ से पता रहे झिनकू के माई, उ हम बियाहे में लिहे रहे हैं। अब बियाहे के बाद तुरंते मेहरारू के थोड़ी ना बताई जा, तो फिर बदिया में बतावे के भूल गए, वहीं कट गवा कुल पैसवा। तोहार बियाह कब भवा रहा है? हमार किस्मत खराब रहा है। कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, भैया कबाड़ी वाले हे, इधर आवा हो। भैया कबाड़ वबाड़ है? पूछो ना भैया, हमरे घरे में कबाड़े कबाड़ है। 1 कुंटल से कम ना है कबाड़ भैया। कहो झिनकू के बप्पा, हम तुहका कबाड़ नजर आई थी का? अरे नाही झिनकू के मम्मी, हम कब कहों कि तू कबाड़ हऊ? काहे कहत ना है, 1 कुंटल के कबाड़ है? हम तो कबाड़े का कहें, का तू 1 कुंटल के अहा का? तो का हई तो हइये का, ओमे कहबा तबे? अरे महारानी, हम तुहका नाय कहेउ हैं, हम एका डरमवा कहेउ हैं। डरमवा कैसे कह सकत है? 2 किलो का डराम तू 1 कुंटल बतावत है। रे बाप रे बाप, ई का झिनकू के बप्पा, एमन तो सोना भरा है, सोना। ए झिनकू के माई, यही के मारा हम कहत रहेउ डरमवा एतना भारी काहे बाटे। अरे बड़की अम्मा, तोहार तो किस्मत बदल गई, किस्मत। क्या भैया लोग, जरूरी ना है कि सब डराम एक्के खान होई सकत है। कौनो डराम होई सकत है जवन दुर्घटना कई सकत है, ऐसन बात ना है। देखो, डराम यस है कि किस्मतियो पलट सकत है। आज हमरे बड़की अम्मा बड़के बप्पा के किस्मत बन गवा, बने। हाँ बहिनी लोग, जरूरी ना है कि किस्मतिये खराब करे वाला डराम है, किस्मतिया बनहू वाला डराम है दुनिया में। किस्मत हमरे लोगन के आज बन गवा, बन झिनकू के बप्पा। देखो झिनकू के माई, किस्मत बदलत नाई देर लाग अपने समन के। ए डरमवा दियबा हमका कि जाई? ए सुना, भागिन जाए यहाँ से, नहीं तो अब चार जूता निकार के मरवाउब। रे दादा रे दादा, सहिए कहत है, मेहरारू के दिमाग के कौनो पता नाई है, कब बदल जाए। जान रहे तो लाखों पाए भैया, निकरिन ली यहाँ से।